पीछे, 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 पीछे देखा, पीछे। अबे कौन है बे? अरे वो कौन है बे? अरे के है तू? अरे हम छेदी लाल हई, छेदी लाल के भूत। अरे हम कैसे मान लेई? तू लोग हमार पैसा खाइ गया, यही के मारा हम गए ट्रेन से कट गए और मर गए। हा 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 हा। अब सुन बे कल्लू, अगर हमार लोग के बात गाँव वाले समझ गए, हमार लोग के प्लान गाँव वाले समझ गए ना, तो आज के बाद केहू के ऋण कर्जा लेके जरूरत नहीं बा। सही कहा बड़के बप्पा, केहू के दुख मुसीबत पड़ जात ना, तो जात हैं सरपंच के यहाँ लोन ले। लोन? हाँ, उधार ले जात हैं तो 10 रुपया सैकड़ा पे ब्याज लेत हैं। सही कहा बड़के पापा, पूरे गाँव के चिंता हमही लोगन के बा। अगर हमार लोगन के प्लान समझ जाई ना, तो कहते सबके फायदा होई। हाँ, बस और का, सब केहू मान जाए बस, एक मनई ना माने। कौन, सुखवा? सुखवा तो मान जाई। कैसे? हम मनाउब ना, एक नंबर के लीचड़ मनई बा, मानी ना, चाहे जौन हो जाए। अरे सबसे पहले वही के लगे चलत है ना, चला। हाँ? चला फिर, देर काहे का था? पूरे गाँव का प्लान बनावा और समझावा और का। हाँ, हाँ, चल। छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, बंसी बजावे मेरो मदन गोपाल। घास खावे गैया, दूध पीवे ग्वाल, बंसी बजावे मेरो मदन गोपाल। आओ, आओ, आओ बनवारी भैया, आओ बताओ का हाल चाल बा? और सब ठीक बा, तोरे लगे जरूरी काम बरे आए हैं। बतावा। लेकिन कलुआ के विश्वासे नहीं पड़त बा कि तै यहाँ भरबे। ऐसे कौन बात है यार कि हम ना भरब हामी? बात ऐसे है ना सुखे काका कि जैसे कौनो हैबी दैबी पड़ जाए, हाँ, घरे में पैसा कौड़ी ना रहे। अब आजकल के जुग जमाना में इतना पैसा के रखा था घरे में, हाँ, तो पैसा वैसा नहीं रहत, मान ले कौनो गड़बड़ होइ गया, हाँ, तो रात बिरात केहू खियाँ अगर पैसा मांगे जा, मान ले जैसे अपन चंपक सेठ हन, पैसा मांगे जा, तो 10 रुपया सैकड़ा ब्याज लेत हन, लेत हन कि नहीं? हाँ यार, लेत हन। तो वही पर एक ठो प्लान सोचे है। कौन प्लान? के पापा बतावा। प्लान है ये सुखे कि पूरा गांव भर, हाँ, सब केहू 2-2 हजार रुपया जमा करो, हाँ, और फिर इकट्ठा होए हर महीना, तो हर महीना जेका जरूरी होए, उ ले, फिर जमा कर दे उही में, हाँ, पड़ा रहे। ये से सब मनई के फायदा होइ जाए। आउ बतिया ठीक बा बनवारी भैया, मान लगा केहू के हैबी दैबी ना पड़ा, बीमार ना पड़ा तब? अबे चूतिए है का? अच्छी बात है, वो बीमार पड़े, पैसा वही जगह खर्चा होए। हाँ, अच्छी बात तो ये है कि वो पैसा ओकर पड़ा रही सेफली, समझे? कौनो भी काम कर सकत है, बियाह शादी, जैसे तोरे बियाह है, हाँ, इतना दिन के रुका, सब मनई जोहत है, तो पैसा तोर अगर जमा करबे तो रुका रहे, अब बढ़िया से एकदम मस्त खान पीन भोज भंडारा करबे, मार डीजे बीजे, लाखन रुपया खर्चा करबे ऐसे, हाँ, बाद में धीरे धीरे कह दिए, हाँ, कौन जरूरी बा कि वो दिकदारी बीमारी में काम आवे? हाँ बनवारी भैया, सही है कहे। और सुखे काका चिंता मत करा, वो डायरी में सब लिखा रही, हाँ, एक ठो दान पेटी रही, मतलब पेटी रही, उन सब पैसा डलही, और ओकर ताले के चाबी हम दोनों जने न लेब, केहू और ले, जे जिम्मेदार होई। जब पैसा के केहू के देख होई, तो उ पेटी खुली, समझे कि नहीं? हाँ, ई बात बढ़िया बा। तो का हम तीन जने का उखाड़ लेब? ए, तीने जने नहीं है बे, चला गउँवा में और लोगन से पूछ पछोर ले और का, हाँ, जे राजी होई। हाँ, हाँ, चला। चल छेदी काका लगे। हाँ, चला। अरे कलुआ देखात नहीं है, छेदी काका बुला तो। अरे ओ दादा, केहू बा कि नहीं? आवत ही यार। हाँ यार, तू लोग आफत करे रहा था, तई पेशाब करे गए रहे पिछवारे, हाँ, तब वो गोहरावत हा, पेशाबो करे में दिक्कत होत बा। तू लोग लाठी डंडा लेके कहाँ आया हा? यह उम्र में हमका काहे मारत हा? अरे छेदी काका, मारे ओरे नहीं आए है, एक ठो जरूरी काम बरे आए है, तई इधर आवा तो। कौन जरूरी काम? ये सब मर्दन के लिए है, मेहररुआ जान जाही ना, करे न दही काम। हम लोग एक प्लान लेके आए हैं। अरे भैया, पिलान उलान हियाँ काहे लेके आई है? ले जा बॉर्डर पे, हियाँ का पिलान लेके आई है? मतलब एक स्कीम, एक ठो लेके आई है यहाँ, तजुर्बा, जुगाड़। हम हमें का करी? अरे छेदी काका, पहले सुन तो ल्या। जैसे गाँव में केहू के हैबी दैबी पड़त है, दुख मुसीबत पड़त है, तो उधार बाड़ी पैसा लेत है, चंपक सेठ किहाँ सब केहू जात है, 10 रुपया सैकड़ा ब्याज लेत है ना। हाँ, हाँ। तो वही एक जुगाड़ है कि सब केहू मिल के 2-2 हजार महीना जमा करा एक जगह, और जेकरे गाढ़े मुसीबत पड़े, उ ले, फिर धीरे धीरे भरे, और ई ब्याज उयाज के झंझट खत्म। आजकल जितना मनई मूल नहीं लेत, उससे ज्यादा ब्याजे भरत भरत पकड़ाई जात है। बात तो सही है। बात सही नहीं, हमें भरा भरबा पैसा। अरे, एकर जिम्मेदार के रही? हर मनई जिम्मेदार रही। हम दुई जने के, हमार कलुआ के काम है वसूली करब। हाँ, एक ठो डब्बा में रखब, डब्बा के चाबी जौन है, रहे सुखे के लगे, डब्बा हमरे पास रही और डायरी रही, वहाँ डायरी में नाम और कई तारीख के केतना के डाले पैसा ओमे लिखा रही। अरे भैया, तब तो बढ़िया बाटे। हाँ भैया, हम तैयार हई। चला, 2000 दे, शुरुआत बोहनी बट्टा तोहे से करी श्री गणेश। ले भैया, 2000 डाल दिया डब्बा में। आ कल्लू, छेदी काका के 2000 लिख। हाँ, हाँ, लिख दिया। अरे सुखे, तोहू डउबा, चला डवा। सुखे काका के 2000। अबे सुखे देहेन नहीं तबे लिख दिए, का विश्वास बा देही। तो भैया, हमरो 2000। अच्छा, होइ गया ना? चला अब गाँव में और टहल लेथे। हई देखा गरमिया छोड़ाए देता पानी, हई देखा गरमिया। अरे सुखे बेटवा, सुना। हाँ छेदी काका, बोला। अरे हम कहत हई, जौन पैसवा हम लोग जमा करत हई, हाँ, समूहवा में, ओकर पैसवा हमका देवाई देता बचवा, बहुत जरूरी काम बाटे। अरे काका, काहे नाई? अरे यही बरे तो पैसवा जमा होत बाटे। अरे बनवारी कलुआ, मनही ना चलता तोहू। बिना हमरे गए पैसवा ही ना मिली, का बात करता है? चला, आवा, आवा, चला। अबे कल्लू, हर मनई 25 मनई यहाँ समूह में अपने, हाँ, 2 महीना पैसा होइ गया, हाँ, 1 महीना के 50,000 और 2 महीना के 1 लाख, का कीन जाए? का कीन जाए? चला बतावत ही और का, इधर ले आवा कान। हाँ, हाँ, ठीक है। पढ़ के पढ़। सुखे छेदी काका आवत हैं, हाँ, एक दुइ जने और। चला शुरू हो जावा जाए। हाय मैं लुट गया, बर्बाद हो गया, हाय लुट गया, बर्बाद हो गया, अरे गाँव वाले बचावा। अरे बनवारी भैया, का भा? का ई मीना बाजार लगा के बैठा हा, हाँ? आ कलुआ कह दे, ते काहे रोवत हा बे? तोर मौसी भाग गई का? अरे सुखे काका लुट गए, बर्बाद होइ गए। अरे उ सब छोड़ा, छेदी काका के जरूरी बा, और समूह लोन वाला पैसा जौन इकट्ठा बा इनका दे, फिर इन बाद में देही। चला। हाँ, हाँ, छेदी काका काम है, दे, दे, सब केहू दे, और सब जने सब हामी भरे आए, तीन जने यही, तीन जने के सामने साक्षी गवाह बन के दे इनकर। अरे कहाँ से देई, देखा तहाँ चोरी होइ गई। हाँ, ई का कहत हा बनवारी भैया, चोरी होइ गई, ई कैसे? का बताई भैया, रतिया के सोवा रहे, बस अचानक ऐसे आई है। का हुआ है? अरे रतिया में एक ठो जिन आई है, पाँच छह ठो हाथ रहन ऐसे, ऊपरा छता से उड़ा है, बस ऐसे सब कुछ छितराए था, ई पेटी में से पैसा तोरे, 1 लाख रुपया रहन भैया, और लइके ऐसे उड़ गया, का बताई। हैं? ई कैसे? ए भाई साहब, ई सब अंधविश्वास है। पहिले के जमाना में लोग मानत जानत रहेन, अब ई सब नहीं मानते हैं, समझे? अब ई विज्ञान आइ गया, अब टेक्नोलॉजी आइ गई बाटे, अब समझे? जैसे चोर वोर अगर चोरी करे बा, तो चला पुलिस के लेके कंप्लेन कराई, ई सब हम ना मानब। अरे काका, अगर ना मानत हा, तो आज रात के यहाँ सोए के देखा, हाँ, 1 लाख रुपया लेहे रहा, हाँ, गहना गिट्टी लेके सोवा, देखा, आई लेके जाए तोहका। का बात करता है यार, तब पैसा? अरे जैसे पैसा हम खाइ गए, हमारा तो रहा ना 4000 रुपया, 4000 एक कलुआ के रहा ना, सबके रहन भैया, डूब गया, का करी, हमरो तो गवा, हमरो तो जमा करत रहे, ऐसा थोड़ी है कि हमार छोड़ दे तो खाली तोहरे पचे के लइ गवा है। अरे यार, हम सोचा हमार दवाई सुई होइ जाए और काम मरझा बाटे, लेकिन सब गुड़ गोबर कइ दिया तू लोग यार, हमका विश्वास नहीं होत बा। अरे छेदी काका, तू तो पुरान मनई है यार, तू तो ये सबके बारे में जानकारी है। अरे वो जिंद रहन जिंद, ऐसे उतरा है, उड़ी गवा लई के सब पैसा। हैं? अरे भैया, जिंद लोग खुदे पैसा इंसान के देते हैं, हाँ? हम लेते नहीं, जहाँ तक हमका जानकारी बा। का हो छेदी काका? हाँ, हाँ, बचवा, अरे हाँ, सही कहत ही। अब देखा, जवन गा त गा, अब का करी? हाँ, लइके गा जिंद। देखा त हम मरबो पीटब करे थे, का बताई? चला भैया, फिर सबके चला, छेदी काका चला। गएन कि नहीं गएन? देखे बे कल्लू, पैसा हजम करे के तरीका, नून लगे न फिटकिरी। ए बड़के पापा, अब हमसे ज्यादा उम्र के होइ गया तबो भूल गया, ओका कहतिन हींग लागे न फिटकिरी, हर्रा से काम। तहूँ गलत बोल दिए। सब छोड़ा, देखा, जुगाड़ होइ गया ना, चला अब घूमा जाए। रुका, अब जाते हम चौराहे से समोसा लिया बढ़िया और खावा जाए, एक महीना ऐसे जम के लाख रुपया चलाई। हाँ, हाँ, काहे नहीं, चल, चल। ए पैसा, ए पैसा, पैसा, पैसा। ऐसा है, ऐसे के जिंद उंद होते नहीं, हमका तो कुछ शक होत बाटे, कुछ जुगाड़ करे के पड़ी। अरे हमका तो पहले से विश्वास नहीं रहा, छेदी काका हाँ बोल देन तबे हम हाँ बोले। लेकिन लिया चाहे रहे तहिन बे। अरे हमका उन लोग लिया के आए रहन। अरे कुछ भी हो जाए, अब एक जुगाड़ बतावत ही, पैसा निकल आए सबके। ध्यान से सुना। हाँ, हाँ, ठीक बा, चला, चला। बड़के पापा, पर मजा नहीं आवत बाटे इहाँ गाँव में समोसा चाय पे। तो का करी, ऑर्केस्ट्रा करवाई देई? ऑर्केस्ट्रा करवा देबे, जनाई जाबे, बहुत पेल जाबे। चलता कहूँ वाटर पार्क में, वहीं ठंडाई में मजा लूटा जाए और का। एक आध महीना रुक जा, धीरे धीरे खर्चा करब, नहीं तो जान जाई, समझे नहीं? जात ही चौराहे से बढ़िया से समोसा ले आवई, अब कुछ दिन समोसा पे चल, हाँ, और गन्ना का जूस ले होता है, प्योर बिना बर्फ वाला। अरे हम कहा थे दशहरी आम ले आवते 4-5 किलो, हाँ, गुरौंधा कच्चा रख दे, भूसा में पाकत रहत, खात रही धीरे धीरे, कार्बन वाले में गला पकड़ लेता। अरे बनवारी भैया, गजब होइ गया। का होइ गया बे? काहे हाँफत दौड़े आवत है? अरे वो छेदी काका, उनका पैसा की जरूरत रहन, पैसा मिला नहीं, यही के मारा बेचारू बड़े दुखी में कहूँ चला गएन, है चिट्ठी छोड़ के गएन। का लिखा बा बे? लिखा बा यह कि तोहरे दुनो जने के चक्कर में, हाँ, पैसा नहीं मिला, आरोप लगान के तू लोग उनकर पैसा गबन कइ गया और जात हन कहूँ चला गएन और का। अब हम चलत हई। अरे बड़के पापा, ये तो फंसाई दिए थे यार, बड़ा बढ़िया छेदी काका, अब का होई? अरे यार, गजब फंस गए। और सब छोड़, चल घरे चुपचाप बस। सोइ जा बे चुपचाप। अरे बड़के पापा, बड़के पापा। का है बे, सोए नहीं देते, हाँ? बड़के पापा, पर मजा नहीं आवत बाटे यहाँ गाँव में समोसा चाय पे। तो का करी, ऑर्केस्ट्रा करवाई देई? ऑर्केस्ट्रा करवा देबे, जनाई जाबे, बहुत पेल जाबे। चलता कहूँ वाटर पार्क में, वहीं ठंडाई में मजा लूटा जाए और का। एक आध महीना रुक जा, धीरे धीरे खर्चा करब, नहीं तो जान जाई, समझे नहीं? जात ही चौराहे से बढ़िया से समोसा ले आवई, अब कुछ दिन समोसा पे चल, हाँ, और गन्ना का जूस ले होता है, प्योर बिना बर्फ वाला। अरे हम कहा थे दशहरी आम ले आवते 4-5 किलो, हाँ, गुरौंधा कच्चा रख दे, भूसा में पाकत रहत, खात रही धीरे धीरे, कार्बन वाले में गला पकड़ लेता। अरे बनवारी भैया, गजब होइ गया। का होइ गया बे? काहे हाँफत दौड़े आवत है? अरे वो छेदी काका, उनका पैसा की जरूरत रहन, पैसा मिला नहीं, यही के मारा बेचारू बड़े दुखी में कहूँ चला गएन, है चिट्ठी छोड़ के गएन। का लिखा बा बे? लिखा बा यह कि तोहरे दुनो जने के चक्कर में, हाँ, पैसा नहीं मिला, आरोप लगान के तू लोग उनकर पैसा गबन कइ गया और जात हन कहूँ चला गएन और का। अब हम चलत हई। अरे बड़के पापा, ये तो फंसाई दिए थे यार, बड़ा बढ़िया छेदी काका, अब का होई? अरे यार, गजब फंस गए। और सब छोड़, चल घरे चुपचाप बस। सोइ जा बे चुपचाप। अरे बड़के पापा, बड़के पापा। का है बे, सोए नहीं देते, हाँ? पीछे, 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 पीछे देखा, पीछे। अरे कौन है बे? करुआ, कौन है बे? हा, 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 हा। अरे, के है तू? अरे, हम छेदी लाल हई, छेदी लाल के भूत। अरे, हम कैसे मान लेई? तू लोग हमार पैसा खाई गया, यही के मारा हम गए ट्रेन से कट गए और मर गए। हा, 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 हा। अब हम तोहका दुनो जने के मार के लई चलब, अपने गिरोह में शामिल करब। तो चलो, भूत के टोली में शामिल होई बरे। अरे बड़के पापा, अबे हमार बियाह नाहीं बाबा, हम ना मरबे। तै का चाहता बे कि हमहिन मर जाई? हमहू ना मरब। अरे, अरे भूत भाई, कौनो जुगाड़ होई तो बतावा यार। बनवारी काका के भूत हई, हा, हा, हा। तोहार जान ले। बात ये है ना कि एक काम करा, हला पैसा ले ला और हमार जान छोड़ दे। अरे, अरे, पैसा वैसा ना चाही, जान चाही। बड़के पापा, हम कहते फटाफट पैसवा दे देता छेदी काका के हिस्सा, नहीं तो माल गड़बड़ हो जाई ना तो दुनो जने के निपोर देई। हाँ, हम सुने हैं कि भूत लोग के राहत नहीं होता तनिको, हाँ, दया मोह नहीं रहता ही। सही कहा बालक तूने। हा, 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 हा। हला, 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 छेदी काका के भूत, तोहार हिस्सा 4000 फटाफट। और हमार हिस्सवा कब मिले? तोहार दे देबै। आई, एके बोला। अरे सुखे तू, अरे, अरे, भूत बे, भूत। तो सच बतावा, पैसा तुम लोग गबन करे रहे ना? नहीं, भूत के हवाले कइ देब। हाँ, हाँ, सुखे काका बचाई ला। का छेदी काका, डरवा दिया हमका। अरे, अब तोहका लोग के पैसा देक पड़ी। तू लोग चोरी करे रहे, हमहू नाटक करे। हाँ, तू लोग भूत प्रेत के नाटक करे, जिंद के नाटक करे के लइ गवा, हमहू लोग नाटक करे। लो, पकड़ा गया ना। बड़के पापा, ये तो भारी पड़ गया। हमका तो पहले विश्वास नहीं रहा, लेकिन सुखे के कहे बताई दिया, और छेदी काका के। फटाफट पैसा निकाला, नहीं तो पुलिस के बुला के तोहरे का लोगन के हवाले कर दिया भैया। चक्की पिसबा जेल में, समझे कि नहीं? ए भैया, ए, दे दे भाई। हाँ, कुछ खर्चा होइ गया, जौन बा सबके दे दे भाई, बिहान दे दे भाई, लेकिन केहू झगड़ा मत करा। बस ये काम के चोरी जौन भवा रहन मिल गवा।